या न तो हियारिया जात है बजरिया रे, तोरा चप्पलवा सियावे खरिया, कल्हियाँ कहत रहे टूटि गा है। लाओ देखी, अगर पौधनी लगावे लायक रही तो पौधनी लगवाई देबै, और नाहीं तो वैसे सिवाई देबै। अरे दादी माँ, मैं स्लीपर सिलवा के नहीं पहनूंगी। अरे कहाँ पलस्तर पे चला खरिया, काव सिवा के पहनबे? अरे आजी, नाई समझते तो तै ना बोला कर, स्लीपर माने चप्पलवे हुआ थरिया है। कहत ही भाभी कि हम सिया सियावा नाई पहनब। हे अम्मा, तो जात हो तो हमरउ लिहे जाओ, हमार तो दुइ दुइ चट्टी टूटि गा है। घास घूस काटे जाओ खेते में, यहाँ तो सीत परी लथियर लागत है। अबहीं वन्हन बिचवा सिवाए रही जिज्जी, तो वनके तो चलत है अबहीं तकुल। अब हम यह करी, हम जात है सरसौदा आने। हो देखो, न तोहे का एतना मोह कि पूछ लेती कि चप्पल सप्पल सियावे खरिया, और हम पतोह हुई भैया लोग बहिनी लोग, हमार कहती अब हम यह करी, एतना मोह न तोहे का। बताओ ले हाल, सही बात है आजी। मने देखो छोटकी काकी के कहत हूँ नाई सियाइब, और भाभी वाला कहत हूँ सियाई देबै। जे सिया सियावा नाई पहिनी तेकर सियावे के तैयार हू, और जे कहत हमार सियाई के लइया पहिन लेबै तेकर सियवही नाई तैयार हू। ये तो अभगवा, तै जौन दाँत चियारे मोटरसाइकिल हम नाई जाबो अपना बैठ बैठ करिए, गिर परब करिया टूटि जाई, देख लो हम जबरदस्ती अब की कहत बा कि बैठ ले आज यही पर चली, चलो हम जाब नाई अपहर, हमारा इधर है पैदल है ठीक रही। अरे आजी यही बैठ के आराम से चली चलू, पकड़िए रहे हम लस लिए से करियो ही हमार पकड़े रहे बढ़िया से और पिछवा पकड़ लिए, कुछु नाई हुई, आराम से लई चलबै। चली जाइए दादी माँ, ऐसे आराम से बैठ लीजिएगा, कमर पकड़ लीजिएगा और उधर हाथ से। हाँ, बड़े होशियारी हो, डेराती होबू कि अब्बा आइब तो हाथ गोड़ दबवई है। अरे हौ चिरकहो डेरात है। हो तो अम्मा कवन ब्याजा दादा, एक से एक घुलल बूढ़िन का देखी तो बैठ के चली जाती मोटरसाइकिल पहिया। अब्बा ये मोटरसाइकिल बैठिया नहीं, वहाँ से जब अइहैं तो कहिया पैदल गरन बजारे हाथ गोड़ पिरात है सरते। अभगऊ नहीं के ओका लइके ठाढ़ बाटो, हम अब पहरा जाब नाई। अरे हम जात ही छगड़िया है के माई का लइके सथवा चली जाबे दादा, तै परेशान ना रहू ना हम परेशान करू। ऐसन है आजी ना कि एक दिन तू गयू है ऐसे छगड़िया है के माई का लइके, ओकरे बाद वहाँ से आए हुए घंटा भर हमरे मोइली से हाथ गोड़ दबवाए हुए कह के कि पैदल गए रहन न तो हिया दबाओ दबाओ थक गा है, और मरी गए डबोटत डबोटत तहार। और हमसे भी एक बार दबवाई थी। दहिजरू का नाती, तब्बे तू हम जबरदस्ती लई जात हो मोटरसाइकिल पहिया। कहूँ ऐसा ना हो कि हमरे मेहररुआ से हाथ गोड़ दबवावे लागे। ये नाती नाई दुश्मन हो, पनतिये नीक रही जो तो पैदा होई। हाँ, हाँ, नतियन से अघात हुआ पनतिया बाकी है। नतियन ना मोहाओ, पनतिया मोहायो। हाँ, ऐसा चिरका है बाबू, हमरे लोग पतुआ हुई, हमरे लोग का देखे जनिए न तो हियन का मोहइया, तो के जब नाती पनाती छनाती बहू वही है तो वन्हा मोहाए लगी है, न तो ये बेकार हो जाइए। अरे करिया घुघटारी हम मारा बोरा बनाई, ऐसे जियब जिंदगी भर कार्य कि नाती पनाती छनाती देखब। ये आजी, अरे काहे नहीं देखो हम नाती होई, अब की तो पनाती देखत है, तो बेटवा मने होइगा हमरे, अभी कौन पता का होई। तो देख, नाती हमें देखता है, और हमरे मूली के लड़का आई है मेहररुआ के हमरे, तो जब लड़का होई, तो का पता बेटवा हो जाए, तो तै नाती, नाती के बाद पनाती, ओकरे बाद जब हमरे बेटवा ब्याह हो जाए जल्दी से, तब तो तै वो छनतियो देखबे रे, आजी चाहे देख लिए, नाती पनाती छनाती कुल तै देख के मरबे, हमें लागत है। जो सीधे उधे लोग होते हैं, वो जल्दी मर जाते हैं। अरे है का देखो बैठे हैं, खरगोश ऐसा आँख लिए, जो सीधे होते हैं वो जल्दी मर जाते हैं। हे मारा तो हम टेढ़ आई किन हाली मरी। ये तोरो कोनो खुशखबरी है कार्य उठा बैठे से लागत है चाल चलन से। अरे हमारे अम्मा सही परखियो दादा, जिज्जी कहत रही कि लागत है। लागत है रे कि तीन तीन लड़का होई अपने घर में ऐसो। अरे कोयली नतोहिया, मोयली नतोहिया, बड़कुआ बहू, तीनों नतोहियन के होई हैं, तीनों बेटवे होई जाता तो बड़ा नीक रहा दादा, हमारे और उम्र बढ़ जाता उन्हन का देख के। मुझे तो लड़की पसंद है, लड़की चाहिए। धरे हयू बिहवा करती, लड़की चाहिए। सुम का धन चंडाल खात है, मोटकी 1 रुपया नाई खर्चा करती। और तोहरे तो बिटिया होई गए, तो कमा कमा बटोरी बटोर नाती हमारा धरे, और सुम का धन चंडाल खात है, उठाई के बाद में दई देते का। ओ, जिसके खाली लड़कियां रहती हैं, वो सुम का धन चंडाल खाता है, इसका मतलब? ये आजी, ये मतलब वतलब भाभी का बाद में समझाई रे, वो कहाँ कुछ समझाई नहीं, जौन समझावा करती त खड़ी होई गई। चले को तो चल बैठ के। आ रुक रुया, जब भात हुमा से बात बिना हम का समझाए नाई रहा। समझ लियो दादा, बुढ़िया अपन अकिल लगावत ही 70 साल वाला। देखो, कुछ मनई इतना हरामी होता है कि जब उनके बिटियवे बिटियवे हो जाती हैं, तो 1 रुपया घर में खर्चा नाई करता परिवारन के बारे में। आओ, वह वाली हाल बाद में कई देत हैं ऊपर वाले के सुम का धन चंडाल खाए, बटोरी बटोरी धरे दहिजरू के नाती लोग आओ, केहू पैदा कई के बैठी हुआ मुजक भाई, पाई जाई हैं कुल। इसी को बोलते हैं सूम। हाँ, देखो, समझ ही गए। घर दुआर मा एको रुपया ना खर्च करे, परिवारन के बारे मा ना खर्च करे, बटोरी बटोरी धरे। तो के कौनो इतना नसीब वाली रही कि जौन बेटवा पैदा कई के बस उनका पूरा धना पाए जाई। तुमऊ चंडलऊ बटोरी बटोरी धरे, अब पाई केहू दूसर। अदा अदा, बूढ़ा क बाती पे ना केहू जायो। पुरनके जमाना में मनइये बड़ा हरामी होत हैं दादा। ओरात तो है धीरे धीरे। देखो ले कतना इनके अकील है। ई बुढ़िया बाऊ अभी 300 बरिस जी हमें लागत है। जाओ आजी, अब कहूँ हमरे बिटिया होइगे तो हमहूँ नहीं है कहो कि बटुअर बटुअर धरत हो, क्यों भागदार बेटवा पैदा करे होई, पाई जाई पूरा धन। अरे बाऊ, जब बिटियवे बाय तो बियाह गौन करब तो आने का धन देबे करब, का करब? बिटियवे ले रही तो देब नाई। हाँ तो दहिजर के नाती, पहिले आपन धन अपने घर ही मा रहि जात रहा, अब के जमाना का मनई बिटियन का दइ देत है, बिटियन के आवे से दूसरे खानदान का मनई धन पाई जात है। पहिले का मनई रहत रहे, कहाँ अपन धन अपना ही घर मा रहि जाई, बाप पित्ती क दइ देत रहे। चुपाई मारि के बेटवा बेटवा रटो। ठीक है दादी जी, आप यहाँ से जाइए अब, बहुत सुन लिया आपकी। हाँ, नीक बतिया बेकार लागी, ना कुछ जानो ना बूझो, नीक समझाओ तो ऐसे बोलबू। और जा रे हे चिरकहवा, हम्मा ना लइ जा, हम नाई जाब मोटरसाइकिल पर। अरे बाबू चिरकहवा, ये नाई जइहैं मोटरसाइकिल, चाहे केतनउ गुन त लगा ले रे बाऊ। अरे छोटकी काकी, हम खूब जानित है, आजी आपन चुंगली बुराई बतुआ में बड़ी आगे बाय। सोचत ही बाय कि अब गोरुआ के माई के लेके चली जाबे, बतुआ त पेट भरी जाई। और हम सोचित है कि चली चलती ना, आग नरक करिहैं हमरे मेहरारू, दबाई इनका हाथ गोड़। लइ जा झोंक दिया वहीं, बीड़ी गुड़ी का मार के गिरी रही है। खटिया धइले नीक जड़वा भर, बहुत रियंगा करत ही घरा भरे। अरे तो बैठ के जाए तब ना, कहाँ जाए कहत ही? चली नाई जाती हो अम्मा, ही पहिया बैठी का आराम से ती। जाओ दादी माँ, चाहे पैदल जाओ चाहे बाइक से जाओ, हमको छोड़ दो थोड़ी देर के लिए, यहीं बैठे रहने दो आराम से। कहाँ हम तुहें बान्हे जाइत है, तुहका लइ जाइत है का कि बैठे रहने दो, बैठी नाई रहती हो। हम लइ जा का फेरा मा तू कम रहो तनी, हम जात हई। जाओ जाओ, मरो लेकिन हाथ गोड़ नाई को दबवाई ना कहो आई के। देख लियो कैसी है दिन देखा कती जियत है हम। चल रे चपरहवा, अच्छा बैठ ली था, चल। ई कहाँ से शुरू की गए? चल अच्छा आवा जी, आवा तो चाहित है। अरे चल यही बैठ के आराम से नाती हुई, हमरे शौक लागत है कि हमार आजी मरे से पहिले एक दाईं मोटरसाइकिल बैठ तो लिए, आओ। अरे अम्मा, यही जावा आवा कर, तनिको थका नाई लागे। अइया लोग हम खूब जानी था, अइया सोचती हो कि हाथ गोड़ा ना डबोटे का पड़े, हम कापसूल खाए का सूत जाबा, लेकिन कहा बनाई। दादा, बुढ़िया बड़ी बुझाई है। जाइए दादी, जाइए और नया स्लीपर मेरे लिए ले आइएगा 6 नंबर। अब हाथ तेरिया का तोरा भाषा हमार तनिको नाई समझ बरिया। कानी को कहती बा 6 नंबर लइया, जा अपने भतारे का साथे लिहे। चल रिया चिरकहवा, हाथ गोड़ तूर हमार बैठा को बाहर। वही कती त अटका है। अरे आजी, तू यहाँ परी हू, तू बैठत डराती हू, यहाँ बाबा का हम मोटरसाइकिल चलावे सिखाई दिहन, बढ़िया लाठी लिहे बैठ जात हैं पर आराम से। अरे, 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 कोई कथवा था हम बताए नहीं रे। अरे, तुअरा बाबा मोटरसाइकिल चलावे लागे? ओ जाओ अम्मा, तू जानी ना पाऊ, हमरो लोग देखना दादा। दादी, अब एक काम करो आप, बाबा के ही साथ चले जाओ, दोनों लोग, दोनों कपल अच्छे लगोगे, ओल्ड कपल। का बोले रे आप, फिर तोरा नाई समझना कुछ। अरे आजी, तू कही तो एक दाईं ना हजार दाईं कि भाभी का बात समझे के कोशिश कम करो, नाई समझबू। वह कहते हैं ओल्ड कपल की मने जानो बूढ़े पुरानी जोड़ी। तब रहाई दे रे, वनही के सथवा चली जाई। हम बैठा के चलाई ली है ये चिरकहवा ओए। हाँ आजी, जाबू का? बोलाई बाबे का? जाओ दोनों जने टूट टाट जाओ, बढ़िया बा खटिया धरे रहो। चपरहवा, रहाई दे रे, मुराही ना कर। कहियो ऐसा तनिक भर बैठाई ली है, ढुराई दी है, हमरो शौकवा पूरा हो जाए। हमहू चाहत रहन हमरे बुढ़ऊ सीख ले, कबो हम बैठा के चलावे। सपनौ देखे रहन रे एक दाईं कि मोटरसाइकिल तोर बाबा चलावत है, हम बैठाई का। या दादा, नाती कहा था चलो, तब डरात रही, बुढ़ऊ पर बैठी हैं जरूर एक दाईं। ऐसे तो हंसी लागत है। अरे अच्छा, पहले आज जाओ दादी माँ, बैठकर रिहर्सल कर लो चिरकाहे देवर जी के बाइक पे, तब बाबा पर बैठना। काउ बोलती बा रे बाबू चिरकहवा, काउ कह लियो? अरे कहा थी रिहर्सल कर लो कि मने आज बैठ का जमाई लो कयू दाईं, तब बाबा पर बैठो। हाँ रे, इहो बतिया सही कहा थी ना, तहिया देखो बड़ी बुद्धिमानी बा। आई था, चल अच्छा। वही ठाढ़ रह रही है, दखिनहिया बा झरवा पकड़ाई दी हम सुतारे। हाँ, हाँ, आओ अम्मा, झरवा पकड़ाई देबा। पहले तू बैठ जा, तब झरवा तुहा पकड़ाई देबा, आओ। आई था।